अरे मोरी माई हो, देखा काली तनकी पपीता दे दा, पपीता दे दा, काकी दे नहीं, न देब। अरे बुढ़ऊ झगड़ा भइल, अब उनका गिरानी दिन, उनका तबीयत ना सही, टाइफाइड हमरे बाऊ क होइ गया लगवा। तनी ऐसे कम होइ जात, लेकिन नहीं, गइली आखिर में खोद के गिरा लियउली ना, एके कह दे दुलहिनिया के चीरी ना। इहो तो बैल बुद्धि हो सके करे। ए दुलहिनिया, देवरनिया, अरे माई हो, मूड़ पिराए लगल, खोदत, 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 अरे हमारी माई, का रे? का दीदी? आई हो मैया, जैसे दैतिन भयल, कत्ता कुछ छूटल। का? निकाल ओके हाथ में पड़े जा, निकाल। ई का बनाए हऊ, तनकी बरवा और, अरे हमारी माई। अरे चुप रे। खाली हमरे देवरे में के कमी रहे, खूब बहिर रहे, एकदम से कर माई बाई, ओके ना बार बार कइल जाला। ये ऐसे रहा, ऐसे, ऐसे रहा, ओके पहले। ई जमाना, हाँ। एक एक काट के, बाऊ के नमक छिड़क के लेके आए, बाऊ के बुखार भइला। बुखार भइला? हाँ, और सुन, काट के अच्छे से लेके आए, नमक लगाए के, ठीक? एक एक खाए जिन। नहीं। गइली काकी में से तोड़ के लेके आली, बाऊ के बहुत ज्यादा बुखार है, उनका चेकअप करावे खने। अच्छा। और एक हाथ पैर, हाथ पैर। ए, दुल्हवा तोर दुल्हवा। ना पता। आ, कहाँ गयल? पता नहीं। एके अपने भतारे के ना पता उ कहाँ गयल। रात बिरात यदि चल जात होई, छिनार के कुछ पता ही ना रहत होई कहाँ गयल। ए, ले, एके काट के लेके आ बाऊ की हन, बाऊ मंगने हैं। और सुनू, हाँ? पहले हमार बात सुन, देख, पकड़, ऐसे, ऐसे कह के, ऐसे जूरा बनाए लेवल करा रानी, जूरा बनाए लेवल करा। अरे हमारी माई हो, कौने नक्षत्र में लिखल लालू डाइन की नहीं। जाय रे बप्पा, इतना ढीले करे बाय। काली माई भइल हू, सही से रहा तू कहन, जुरवा बनावे दे तू कहन। अरे दीदी, बहुत पिरात है। सुन, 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 ऐसे कैले पे ना त बहुत सुंदर लगत ही। हाँ। हाँ, ई एके ओढ़ लेवल कर, आ ई घिसरावल मत करा, सही से रहल करा, निक लगे। कट, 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 काट के, बाउक लेके, बाउक, बाउक, बाउक। बाउक के? हाँ, काट के लेके आने। अच्छा। हम चलत ही ने, बाउक तनी हाथ, गोड़, मूड़ दबाए दी, ठीक है? ठीक बा। आज मोरी माई हो, तोहू नक्षत्र में लिखली रहू हमरे। अरे दीदी, दे, आई नहीं के कैसे काटा हूँ? इधर करती ना। करते ना। थू, थू। आबा, आबा। आ। अबा, अबा। खाए वाला। अबा। का? अबा। ए चंदू। बाबू। चंदू। बाबू ना जाने। पपीता देली कटवा के लेके आया तनी बाऊ के। अबा। काटा? अबा। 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 ए, ए। आ दीदी के लेके चली देखी का। एक तो सरवा जवान बुखार हो जात, पूरा शरीर एकदम टूटे जाना। अरे, ना तो कुछ अच्छा लगे खाए पिए के। बाऊ? का रे? ओ, तो सरवा तो भाई ना। बात केतनी बार चला तोहर खून के चेक कराई दी, तो तोहरे समझी में ना आवत है बाटा। कहा था, "नाई, हमार कुल खूनवा निकाल लिया।" अरे, ओ खून भर निकरियन। नाई, हम करिया ना जा। क्या करी किया? ओ, ये कब चेकअप हम ना जाबे। अरे, चला है, में से ऐसे डाल के, ऐसे निकाल के, चेक करिया कि टाइफाइडिया बहुत ज्यादा बन इतना दिन चला आए, जवानी से बुढ़ाई आए, कबो सारे खून सून ना निकलवाए। बाबू, बहुत है डेंगू वेंगू फैला था, तोही ते सहारा बाटा, तोरे कुछ हो जाए तब का करे, बूढ़ा चली गई जिंदगी जन्म के लिए। हाँ। हाँ? लेटा तोर गोड़ दबाई दी, लेटा। हाँ? हाँ, लेटा। बहुत पिरात रे पतोहिया कुल हाँ, लेटा। अरे राम। अरे हाँ। हाँ। कहले बाटी बहिनी, देखा हाँ। कौने तरीका का सुनाई लेता हूँ ज्यादा। हाँ। सही बात चलता हमने, तब नहीं तो अगर ना लगवाइबा ने, तो तुहें बेच्चू ट्रांसफर कर दिहन, ऐसे बनारस चल जाबा। के बेचे रे हम? हाँ? बेचे नाहीं, बेचू चल जाबा बनारस, काशी चल जाबा, उहाँ डॉक्टर ने बड़ी बड़ी, इतनी बड़ी बड़ी सुई निकरी हन उहाँ। हाँ। ये तो इतनी ये बड़ी रे बाऊ, चला तोहार चेकअप करा दी। पता नहीं कवन कहत रहा कि देसी घरेलू नुस्खा कुछ अजमाइ ले। अब ओकरी दूध छेड़ी के। अरे छेड़ी का दूध जब चेकअप होई पता लगी तब ने, अनटपुआ चाहे जे जौन बता जहर माहुर खाए ला तू। हाँ। अरे बहिनी, एक ई बाटिन। ए चंदू, तनी भेज भैया लेके पपीतवा। बाऊ, तू सबेरे कुछ खइले ना है, बासी मुँहे पपीता खाए ला, ठीक है? हाँ, हाँ। लिया है? अरे तो देली है छोटकी के। हाँ? छोटकी दुल्हनिया के देली, देवरनिया के हम कही कि ले ले बाऊ पपीता, उ समझाए के अइली है, समझाए के, लेकिन दिमकवा के जनते हैं। अरे ओके का करे दे दे रे, कही त कि ओके कौनो चीज जिन देवा कर। अरे नाही, हमेशा वैसे पगलपन ना करे ले, लेके आए। अरे बहिनी, आउ तो तुम्हें खाए भी ए! अरे बा, एक तो तबियत ना ठीक, चढ़ी बैठे तू पर हम। ए, आई, का लेके आयल है? देख ला हो, देखा उधर देखा। अरे! आई हो। अरे! ओकर दतवा देखत है। हम ना खाबिया पपीता, पपीता। ए, तोके काले रानी, चक्कू छील के लेके आई, ई ते का देवी देवतन के ते नारियल चढ़ौले है, मले छितराइल है रे, हाँ? कराइल बस्तिया बोल दे। आहा! एक डरा मत यहाँ से। तोही गला लाया, नहीं, नहीं। तोही गला ला काला नहीं खिया। खा ला, खा ला। अरे, खा ला, खा ला, का खा ले? कुल जुटार उठाए, खा ला, खा ला करे। अरे मत, जा घर। अरे, बहिनी, तू जा, तू तो एकदम सुसा डाइन लगा, तू जा, तू। का रगड़त रहा? तोही ले से आयल है हमरा ऊपर। ए! हटा। अरे, आज उधर जा, जा, घरे जा। अरे बाप रे। ए बहिनी। का दीदी? ए। आई हो हमरी माई, जैसे खइले ना। ए, ऐसे ओढ़, ऐसे ओढ़। ओढ़ रे। ओढ़ जल्दी। आई हो मैया। कहाँ, कहाँ धरा था? ई ओढ़ी। जा। लुंगिया हमार न छोड़ ले रे, ऐसा तो डर। दुल्हन बन गई, देखा, अब देखा या ना। ए, ए, ए। का दीदी? सुन, सुन। कानवा से सुनात है ने? हाँ। तोहरा बेटवा के नक्षत्र में नहीं लिखल लानी, और केहू ना लिखल, हमरे देवरे में एक्के कमी है ने, गूंग हो गई। आ! सारा ग्राम धरिया। सटी आवत हऊ जना एकदम। ए बाऊ, खाए ला जा, लिपस्टिकिया लगल। आ, ना, हम ना खाओ। ए, लेकिन ना ए, खाए। बाऊ, हाय खा ला। ना, हम ना खा। ए बहिनी, तू जा, जा। जा घरे जा। उठा। जा घरे में जा। जा। ए, गोंगावा खाना, खाना दे, जा। जा। अच्छा, खाना? हाँ। खाबा? अरे हम ना खाब रे। हैं? अपने आदमी आके दे, जा। अच्छा। हाँ। अपने दुल्हा के, दुल्हा के, जे दे दे। अच्छा। हाँ। हाँ, जा। ए बाबू, ऐसन अगर भैंस छूटल होइहैं ने, बिना गोसाया करे ओन्नो सही रहत होइहैं। एका रात के देखल तो हमके लगे टबिया के मर जाब। खाए ला बाबू। नहीं, हम ना खाबी वाला। मत खाए, में नकुरा सकुरा लगल होई, ई वाला खाए ला, साफ जौन है। हाँ? यही में बार लगौले अरे, हाँ। दूसर लइके, तै छील के दे, तब का तोरे हाथे पता का बकचोद लेके आया, आया ला। ओही दिन हम काली मसाला डाल दिए, ठीक है? मसाला डाले, काली मोबिल डाल देले सोई खाना में, जो करिया होई गइल है। एकर माई कहे कि तनी तनी खाली पागल है, त हमें पूरा पागल देखाता। तो हम तो शुरुए से काली बाऊ रिश्ता मत करा। हमरे देवरा खाली सुनी ना पावला, इशारा में पूरा काम कर लेला। ए बाऊ, अबहिन अकेल जिंदगी कैसे लड़का बच्चा होई हो बाऊ, ऐसे रही ते बकचो देख नहीं। अब एक काम करा, तू आराम कर बाऊ, तनी हम जाती बर्तन उर्तन माजे, समझला ने? अरे बाप रे। अरे का सारा तबियत ठीक ना है, हम कहे तनी आराम से लइका पपिया ला, ला खाया अपन, ला, ला जा। अरे हाँ। बाबू? हाँ, हाँ। दबा दे। अरे, जा हट रहा है यहाँ से। दबा दे बाबू। आराम से। अरे बाप, कहीं तक, तक। खनवा दे, का सर फोड़ के, हट रहा है यहाँ से। ए बाबू। नहीं रह देता। का बा बांधी? नहीं। ए ले आ। अरे, अरे बापा, इधर, इधर। बाबू? जा बहिनी, घर में जा तू। ए बाबू, लिया दवा दी। नहीं रे, लद रे। दबा दी बाबू। बुखार वाला ना? हाँ, हाँ बहिनी, हमरे बुखार बा। हाँ, हाँ। बाबू। अरे! जरा, अरे माई। ये दबा दे बाबू। ये तो दबावा था, का में मारा धरा था। अरे! जा घर। हाँ? तोर माई बोलस। माई? माई, हाँ। जा घर में जा। माई हमारी है ना। चुप रह रे, अरे बाबा। क्या बताइए? माई हमारी है ना। दीदी, दीदी बोला ना, दीदी। दीदी? हाँ, दीदी। अच्छा। हाँ। बाबू, दबा दे? नहीं रे। दबा दे। नहीं, जब ना, नहीं। अरे, या बताइए। ये बहिनी जा, तोर गोड़। ए, काली मैया, जा, हमर ना है। जरा। एक तो सरवा तबीयत ना ठीक, ऊपर से तो बताइए रे। ठीक बा। कहाँ, कहाँ से आगल पागल कुल चली आवत है हमरे घर। जरा घर में जो। हाँ? घर। अरे मैया, ये। हट, हट यहाँ से, हट जा, कहाँ गई? या, या लगवा। अब, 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 गोली खेला दे। आला तू खेला। अब, अब, अब। मलबा का? हाँ, खेलल जाए। आ, खेलल जाए। नहीं, खेला। हैं? बाबू, बाबू, हाँ, हाँ। भौजी तो है, ना पता। का भया? ए, आदमी आयन, काहे मारत रे? आदमी के गोड़ रख, आदमी गोड़ रख, गोड़ रख, आदमी के। गोड़ रख ले आदमी के। गोड़वा रखा दे रे। अरे बाबू, का बोल दीदी? ये जिंदगी में हमने के। पागल, मने इनका निकाल ले, मार दे, मार दे, पागल, पागल ठेठ। चंदू काट ले लिया। हैं? देखा, देखा जैसे मदारी लगौले है। अरे राम रे। तोरा जिंदगी में खाली नकुरवा पोछी, समझाए भर के ना होता समझाई। अरे हे बहिनी, ई सही कैले रहा। ए बाबू, हाँ? इते जैसे तू ओझा है, एकरे दई तो धइले है, वो तरीका के बनल है। अरे हमारी माई करे अपने भतरा का, अपने आदमी का मान ली है रे? हाँ, मारे से का? हाँ, हाँ। बाऊ तन डेरवा, बाऊ के तुम्हें डेराई। अरे! सही से बैठ। ना बचा, तोरा ही देनिया, तोरा ही देनिया, तोरा ही देनिया। सही है, बढ़िया है। उतार दे। अरे नहीं, अरे नहीं बाबू, नहीं, नहीं। पकड़ पर निकाल देकर माई बाप। आई हो हमारी। जो घर में।